बाबू हमरे कहिन कि चल बनवरिया खेतवा का, हम खेतवा के चलित बा, ई बाबू हमरे कहाँ रहि गए, नाहीं देखाते। ए बाबू, बाबू! अरे भइया, बाबूजी हमरे कौनी ओर चला गए, नाहीं देखे पड़ते। अरे दादा, ज्यादा डर लागत बा सिवनवा का, बड़ैलवन का ज्यादा डर लागत बा, बड़ैलवन का। हम इहे डराइत बा कि बाबू हमरे कहूँ सिवाने आवे, खेत बारी घूमे टहरे, और कहूँ बड़ैलवे उठा के बहाए न दिए दादा हमरे बाबूजी का। बनवरिया, ओ बनवरिया! अरे बाप रे बाप, हमरे बाबू का अवजिया हमरे पिछुअरवा से कहूँ से आवत बा। हम नहीं हरिया हरिया हेरित बा। हाँ बाबू, आवा, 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 हम ही बाटी, आवा। कहाँ रहि गयो रहा बाबू, कहाँ रहि गयो रहा इतना देर तक? अरे बेटवा, अब हम तोहरे जैसन थोड़े बाटन, हाँ, कि घर दौड़ दौड़ लियब, अपन मजे मजे आवत रहन। वह देख बनवरिया, वह देख, अपने पिछवा वह देख, देख बनवरिया, वह देख, सबके बिया परा है, सबके, हाँ, सबके खेते हरियरी होई गबाय। खाली तुही एक ठो बाटो, कई रोज से हम कहित बा कि बिया ले आओ भइया, बिया ले आओ, ले आओ डार दियो। अरे बाबू, अबहीं कहाँ पैसवा बाटे बिया उआ लावे भरक? हम कहन तो रहा कि पैसवा नाई ना बिया लावे भरक। अरे तो बनवारी, पैसवा नाई बा तो का करबो? खेती असो वैसे परती पलिहर रहा देबो, हाँ? अरे नाही बाबू, परती पलिहर ना रही, कौनो उपाय करे के परी, उपाय कौनो तो करही के परी। हमरो खतवा में नाई बा बाबू, न हम निकाल लाए होइत। मने तो खतवा में बिया जमा करत ही धाने का। धाने के बिया नाई बाबू, अरे पैसवा रही तब तो धनवा के बियावा मिली, पैसवा नाई बा तो हम धनवा के बियावा कहाँ से खरीद लाई? देखित बा ना बाबू, देखित बा जो झिनकुआ क अम्मा के खतवा में पैसवा होई, तहाँ जाई ओका लइका अंगूठा उंगूठा लगवा के निकलवाए लाई पैसवा, तो भइला के धनवा के बियावा लाइब डार दियब। धनवा के बियावा तो डरही खा बाबू। अरे अपने घरे खेती रहत है, तब घर का खेती चाहे जतरा खाओ बहाओ, हाँ, और खरीद के लाओ तब तौल के उ कांटा बराबर तब उ नाई आँखी लागत। हाँ बेटा, हाँ, समझदार हौ, हमार बनवरिया समझदार बा, ठीक बा। देखो दुल्हनिया के खतवा में हुआ है पैसा वैसवा, तो निकलवा लाओ और ला के बियावा डाल दियो। बियावा डारे के समयवा निकरी जात बा, हाँ, नहीं पिछड़ जाई अपने सबके, सबके धान वान बैठे लागी, हमने सब बैठ के वही मड़ई में ताका जाई। अरे नाही, नाही बाबू, ताका ना जाई, ताका ना जाई, हम लाका बिया बोइब का, हाँ, मने हम वैसे थोड़े रहबे, मने हम केहू से कम बाटन बाबू। ए झिनकू के बप्पा, तू ही हुआ यहाँ खड़ा हो बोलत बाटे, जा भला भाई, हम कही कि के बोलत बा। अरे, तै कहाँ हियाँ आए टपक परे रे, तै कहाँ रहे मोटकी? हाँ, हाँ, दुलहिन, हियाँ सिवनवा में तू कहाँ चली आयो? अरे बुढ़ऊ, मने हम कहूँ दुलहिन बहुरी अबहीं बनी रहबे, कि घर ही रहबे, सिवनवा में ना आइबे? अब घास काटे आ रहा नहीं करना, भैया मारे घास के बाटे, मने घास भूसा ना काटे तो भैंसन का का खवाइबे? वही गन्ना में घसिया काटत रहन, छोलत रहन, अवजिया सुनन तो हम चली आन, हम कहन कि देखी के हुआ गोहराए लाई, और चल के हमार घसिया उठवाए दिए। तो चलते तनका झिनकू बप्पा हमार घसिया उठवाए दे तो लइका चले घर का। अरे मटकी, हम घास उठवावे जाबे भला, हाँ? तो एका समझत बाटी कि बनवारी पाड़े घास उठवावे जइहें? हमसे ई काम तो ना होई, ई काम तो हमसे ना होई। ई बताओ कि हम सुबेरवे से घर का काम करी, खा पानी बनाए के धरी, भैंसी गोरू खवाई हटाई, ओकरे बाद फिर आई थे झौआ दू झौआ, एक बार दू बार घास काटी थे। तो हम मनई ना होई, हम मनई ना होई, हाँ? तू बड़का नवाब बना हो, घास नहीं उठवाए पैचे हुए। तुहाँ खाली तहार माई दादा बेकार कइ दीनी, माई दादा खाली तहार तुहाँ मुड़े चढ़ा के बैठाए दीनी। हे मटकी, हमरे माई दादा के तो कहे ना तैं, हमरे माई दादा पर तक ना जाए, ना अब्बे मारब तोर मुँहा लाल लाल होइ जाई। हाँ देखो, एको टहलिया ना करिया, तिनची भर खाली हथवे लगावे बा बोझवा मैया, यही में इनके नानी माई मरी जात ही यही तरे मैया। बाने बोझवा धरे बाटन तनी भाई उठवाए देबो तो का करबो, खियाए जाबो, हैं? का हो जाई? ये जे टुढ़ऊ बाटे, ये टुढ़ऊ, अब जनी घर टुढ़ंचा बाटी, ये नहीं दोनों जने मरिन तुहे बर्बाद कर दीन, बर्बाद। है नहीं तो एक टहल न करे जाने, न धरे के जाने, खाली यह चौराहा, वह चौराहा, वह दुकानी, वह दुकानी, यह करे जानत है ये। यह इनके माई दादा सिखाइन बा, यह करे जानत है। अरे मोटकी भैंसिया, हरदम हरदम हमरे माई दादा काहे बीच में ले आवत ही? आए ना मोटकी भैंसिया। अरे हे बनवारी, झगड़ा ना करो बच्चा, झगड़ा ना करो। हाँ, तिनची भर जाओ, उठवाए दो घसिया, उठवाए देबो तो का हो जाए, उठवाए दो, हमार मोटकी पतोहिया लइके जाए, वहाँ जाए, बाले वाले भैंसिन गोरुन का खवावे, जाओ, उठवाए दो। जा बाबू, तुहूँ जवन बात कहत हो, मने हम घास उठवावे जाब, घास हम छुइत नाई है, और घास उठवावे के का, हम घास छुई लेब तो हमरे हथवा में एनर्जी हो जात है, एलर्जी। यहाँ देखो, एलर्जी हो जात बा, घसिया छुआ तो एलर्जी हो जात बा। अच्छा चल, चल, चल मोटकी, चल हम घास उठवाई बा, चल। चलो, चलो उठवाओ, इतना बोली थे ना, चिल्लाई थे ना, तोहार अकिल ठिकाने आवत ना। हाँ, हाँ, जाओ भैया, घसिया उठवाई दो बनवारी, और जाओ, जाके बियावा ले आओ, धनवा के बियावा, और लाओ, ट्रैक्टर वाला का कन्हैया करवाई दी, और बियावा डार दियो। हाँ बाबूजी, ठीक बा, हम धनवा के बियावा बोए खत्ती तैयार बाटेन। चल, चल मोटकी, चल उठवाई। अहि रे मोरी मैया, ई काउ बोलत बा दादा? अरे हे बनवारी भैया, अरे हे बेटवा, अरे हे बनवारी बेटवा, अरे हो देखो। काव देखी बाबू, काव देखी? ई मोटकी हमार जीव जारे रहत बा। अब देखा खरती बचे काव है। अरे बच्चा, देख ल्यो, बचा नाई है तो बचाई ल्यो, अपन जिंदगिया बचाई ल्यो। अरे बाबू, काव जिंदगिया बचाई ली बाबू हमार, हैं? यह मोटकी से बियाह कई के हमार जिंदगी झंड होई गए। हरदम पक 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 बोलते रहती है, हाँ? आजादी से ना हम करे पाई, ना खाए पाई, ना घूमे टहरे पाई, कौनो एक चीज नाई है कि हाँ हमने कह लियो, ई चार बात ना सुनावे। अरे बनवरिया, हम ओकर बात नाई कहित है। अरे हे अपने बगलिया तक बगलिया। अहि रे मोरी मैया, अहि रे मोरी मैया, काव गरजत बा दादा? अरे हे मोटकी, हे मोटकी, अरे हे मोटकी, अरे हे देख तोरे नाना, तोरे नाना है। हमरे नाना, हमरे नाना नाई बाटे, हमरे नाना 40 साल पहलवे टाइम टाइम फिट होई गए। अरे हे मोटकी, हे मोटकी, हे तोरे मौसिया है बाटे, मौसिया। कवन मौसिया हुए, कवन वाले मौसिया हुए झिनकू बप्पा? अरे मोटकी, तोर वही मौसिया हुए जे तोरे मगन मोटका बाटे। अरे हे बनवारी बेटवा, अरे भाग लियो, भाग लियो दादा, ना एकर सिंहिया देखो। अरे हे दुल्हनिया, अरे हे भाग, हे भाग बनवरिया, अरे भाग भैया, भाग, भाग। अरे भाग, भाग रे मोटकी, भाग, भाग। जू, जू, जू। जू, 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 जू। अरे मोटकी, भगबे, भगबे कि अपने मौसिया का झू, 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 झू रोके ही? अरे झिनकू बप्पा, लागत बा भागे के परी हमहू का। मरकहवा बा, मरकहवा बाटे दादा, एसे बच के रहे के परी। अरे भाग मोटकी, भाग। अरे भाग बनवरिया भाग, भाग पतोहिया भाग, भाग बनवरिया भाग, नाहीं पिछवा पेली साँड़। अरे दादा रे दादा, कौने हम भागी? तो हमार रहिया रोक ली दादा। अरे झिनकू बप्पा, हे झिनकू बप्पा, हमें बचा लो, हमें बचा लो झिनकू बप्पा। अरे भागो भैया, आपन आपन जान बचाओ भैया। अरे हे झिनकू बप्पा, हमें बचा लो, हमें बचा लो झिनकू बप्पा, हमें बचा लो। अरे मोरी मैया, हमें सिंहिया टांग लिहिस रे दादा। अरे मोरी मैया, अरे हमार जनवा के बचा लो दादा, के बचा लो दादा। अरे हे बुढ़ऊ बाबा, हे झिनकू बप्पा, के तो हमें बचा लो, के हमें बचा लो दादा, के बचा लो। हे बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, हे झिनकू बप्पा, के हमार पुकार सुन लो, हे गाँव वालो, के हमार पुकार सुन लो, हमें बचा लो। अरे भागो, भागो बाबू, भागो, अपन अपन जान बचाओ।